जल्दी जल्दी दाल भात बनाई लई, नहीं तो सब जना ड्यूटी पर जाए वाले हैं, बहिने फिर जौन है चिल्लाए लगी हैं। चारपाई पे रोए रहा मेरो लल्ला, चारपाई पे रोए रहा मेरो लल्ला। खाना बनिगा का? हाँ, बनि गवा दाल भात, देखा निखारी था। अरे पतोहिया, खाना वाना बनिगा कि नहीं बनिगा? अरे बैठा जा सब जने, देखो कंठा सब जनन का निकारी दे। लाओ भौजी, हम के निकार दियो, का बनाए भौजी? बैठा जा देवर राजा, दाल भात बनाए न है। अरे भौजी, रोज रोज वह दाल भात, रोज वह दाल भात, कौनो नई चीज बनाई लीन करो नए जमाने के। का वह पुराने जमाने की चीजें बनावा करतू है? कबो दाल भात, कबो आलू पराठा, कबो मूली के पूड़ी, कबो फलाना, कबो ढमाका, कुछ और बनाई लीन करो कबो। हाँ रे, अब तुम्हें भौजी कहिया जौ बनावे आवत यार, जौने तो बनाई है। काहे इतना गरमात हो? बाहर से होटल में खाई लिया जाए, पैसा ना हुआ दे दई। अब देवर राजा, हमका भैया है सब बनावे आवत है, नए जमाने की चीजें हमका उतिन नहीं, निज्जा बीजा, चाउमीन, बर्गर, इज्जा, पिज्जा, ई सब बनावे हमका नहीं आवत। तुम्हार दुलहिन आई जाई बढ़िया नए जमाने के, तो वही से बनवाए के खावा करे। बहुत ज्यादा ज्यादा हम पियाजी पकौड़ी बनाए लई थे, फरा भरा बनाए लई थे। अरे ठीक है हरिया, जैसे तो जौन बनौती फरा भरा आ पियाजी पकौड़ी, वह सब हमका पंचन का पसंद है। इजा पिज्जा बर्गर चाउमीन तो पसंद ही नहीं, का नहीं अम्मा? हाँ, हमहू का यहाँ पतोहिया इजा पिज्जा बर्गर चाउमीन ई सब हमका पेट नहीं भरता ना हमका पसंद है। हमका तो यहाँ बढ़िया फरा हुए, बरा हुए, दाली का पूड़ी हुए, आलू का पूड़ी पराठा हुए, यही बीच की चीजें नीक लगती हमका। अरे तुमका पंचन का नीकी लगती हुई है, हमका नहीं नीकी लगती। कबो घर मा पिज्जा चाउमीन बर्गर बनावे सहूरे नहीं तो कहाँ से बनावे? जाए जाए हम होटल मा यहाँ खाई लेब। अरे देवर राजा, थोड़ा खाई लियो दाली भात, वही के बाद चले जाए खाई लियो लंच वंच मा। नहीं नहीं, धर रखो अपन खाना, तुम पंचे खाओ पियो, हमका खाए के जरूरत नहीं रोज रोज वह दाली भात मा जूबी का। देख ली है अम्मा, देख ली है, कहीं भी तो बातें करत, अब का रोज पिज्जा चाउमीन बर्गर कऊ बनाए के दई है का? अच्छा चलो बच्चा, गुस्सा ना, तुमहू खा पिया ड्यूटी पर जा। का करे का, यहाँ बाहर ले ले खाई ले, ओके वत्ते अकल जत्ता अकल वत्ते बात करी। ली अच्छा अम्मा होरी, तुम पंचे खाई लियो, हम जाई भैंसिन का हरहन का चारा पानी दे आई जाए, अपन जौन है खाई लिया जाओ। इनका सरऊ कहिया आवे इनके दुलहिन, तब इन्हें के दुलहिन इनका सुधारी, जौन घर मा बहुत नौटंकी करा करत खाए पिए, ई न खाबे, ऊ न खाबे, ऊ न खाबे। अच्छा ठीक है, देवर राजा है, घर का दुलार फुलार छोट लड़का है, कहिन दे से तो का होई गवा, बाहर खाई पी लिया है देवर, पेट भर जाई, काहे माँ गुस्सात हो? कौनो बात नहीं, घर मा तो हवे करा, सुख शांति बनी रहे, लड़ाई झगड़ाई ना हुए, हमका नीक नहीं लागत। खाई पी लियो, जाई ताजा ताजा बाल्टी में पानी ले भर लाई, भैंसीवन का पानी पिया आई। देखे अम्मा, कंबीत करत छोटकऊ ना। चलो खाई लियो बच्चा, वही के बारे में ना सोचो ज्यादा, खाए के ड्यूटी पर जाओ। अले पी लियो पानी, ले पी ले, पियासी होई बांधी माँ, गर्मी में यहाँ आजकल पियासी होई जाती, चार बार पिया चुके ना सबेरवा से। यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? बोली मुस्काती मैया, सुन मेरे प्यारे। अरे छेदाना, का हाल चाल है? अब तन छोटकवा बेटवा तुम्हार बियाहे लाग होइगा, वही के कब बियाह शादी कर रहे हो? अरे बहिनी, करे के पड़ी जल्दी है। हाँ, सबेरे सबेरे माँ बड़की पतोहिया खाना बनाइस दाल भात, तउन माँ कानूने करत रहा, कहा तने रोजे वह दाल भात बनाए के धर देत। अब बतावा बहिनी, इज्जा पिज्जा चाउमीन बर्गर ई हमार सीधी सादी पतवा हमार, हैं? अब आजकल के जमाने के चीजें ना वह बनावे जाने ना खाए। अब भैया एक बात बताई, हमहू के पिज्जा चाउमीन बर्गर ई सब नहीं नीक लागत। आ छोटकवा बेटवा कहीं हमरे चाही नए जमाने का खाना। अरे आजकल के बेटवा ई जौन कॉलेज वॉलेज पढ़ लिया थे, इनका सबका सार पिज्जा चाउमीन बर्गर का जानी कतना नीक लागत, इनका दाल भात से प्रेम नहीं रही जात। अरे ला अपनी बड़की पतोहिया के हाथे चाय पियाजी बनवाओ, बड़ा नीक लागत ओई के हाथे का। देखा बे बोलाई थे पतोहिया रे। का आय अम्मा? राम राम काकी। अरे राम राम पतोहिया बड़की। अरे जा अपने हाथे की चरफरी चरफरी पियाजी पकौड़ी चाह बनाए के लाया, जैसा हमेशा लाउती बनाए के। हाँ जा पतोहिया लाया जा बढ़िया बनाए के, तोहरे हाथ का पूरा गाँव भरी बखान करा करत खाना पीना का। अरे ठीक है अम्मा, अबै लाई हम देखो बनाए के। ए पतोहिया, कौना दिन अइबे आलू का पराठा? हाँ, अपने हाथे का बनाए खवाई दीस हमका, बहुत नीक लागत तोरे हाथे का। अच्छा काकी, ठीक है काकी। और सुना बहिनी, नजर में कहूँ, कही तो कहूँ तुम्हरे नजर में, तुम्हरे रिश्तेदारी में लड़की वड़की हुए तो बता छोटके बेटवा खातिर। अब पढ़ी लिखी कॉलेज वॉलेज करत है तुम्हारा बेटवा छोटकवा, तो कॉलेज वाली लड़की करी। हाँ, अब पढ़ी लिखी ढूंढता है, वह कहा हम पढ़े हन, त हमार दुलहिन पढ़ी हुए के चाही। हे अम्मा, हम तुम्हारी पंचन की बातें सुनी रहन सब। और काकी एक बात बताई दई, हमई खातिर लड़की वड़की ढूंढे कौनो जरूरत ही नहीं ना। हमार एक है गर्लफ्रेंड, हम वही शादी करबे। नौकरी करत जौनी तना हम ऑफिस में नौकरी करीत। लियो काकी, पियाजी खाई लियो, गरम गरम खा जा सब जने। अरे देवर राजा, तुमहू आए गए का? लियो तुमहू खा पियाजी गरम गरम। हे भौजाई, हमका तुम्हारी पियाजी व्याजी नहीं खाए की, हमका पसंद नहीं नी सब खाना। ई कैसे बात कर रहे अपनी भौजाई से, हैं? सबेरे दाल भात नहीं खाएगा, पियाजी पूछ रही तो ये हम जहर है। अब हमारी बात का जवाब नहीं दिहो अम्मा। हम लड़की जौन पसंद करे हन, वो ऑफिस में हमरे नौकरी करत, हम वही के साथे बियाह करबे। लड़की वड़की के इधर उधर बात करे कौनो जरूरत नहीं, रिश्ता विश्ता ढूंढे ढांढे का। अरे वाह, बढ़िया त है, नौकरी वाली देवरानी हमार मिली। अच्छी बात है देवर राजा, साथे अपन नौकरी करा करे और पढ़े लिखे, तुम पढ़ी लिखी देवरानी हमें, इसे अच्छी का बात है, लव मैरिज कर लियो बढ़िया। देखो रे बेटवा, ई लव मैरिज वैरिज हमरे घर में नहीं चलत है। जौन हम अपने हिसाब से करबे पतोहिया, छोटकी पतोहिया, बड़की पतोहिया, हमहिन लाइन पसंद करिके आज का घर दुआर यहाँ संभाल रही सब कुछ। छोटकी पतोहिया हमहिन लउबे पसंद करिके। एकदम 16 आना टका के बात सही कहेउ। अरे अम्मा, एक बार वह लड़की से मिलके तो देख लियो, वहू के अंदर भौजिन के तना संस्कार भरे पड़े हैं। हाँ, कौनो ऐसी वैसी लड़की नहीं, वह पारिवारिक लड़की। एक बार मिलो, बातचीत करो, वही के घरे चलो। अरे ठीक है, तो कहा देवर सासू अम्मा, एक बार चली जाओ, वही के घरे देखिया, सुनिया, उमा कौन हर्जा? जरूरी थोड़े कि सब लड़की वही तरह की रहती पढ़ी लिखी। जाओ अपन देखवई सुनवई करिया, बातचीत करिया, आ 2-3 घंटा रहो, ठीक ठाक लागे तो फिर अपन कइ लियो, बढ़िया तो है। Thank you भौजी, हमारा साथ दिए के लिए। यही बात पर लाओ पकौड़ी खवाओ। अरे देवर राजा, वैसे तो इतनी बढ़िया खुशखबरी सुनाए कि मुंह मीठा करे के चाहिए, नमकीन ना करे के चाहिए। अबहिन हम चाह लइके आई था। अरे नाही भौजी, हमार ज्यादा कॉफी पिए के आदत है। हम वहाँ ऑफिस में दिन भर कॉफी पिया करी था, चाह वाह नहीं पिए, दिन भर कॉफी पी था। अरे बेटवा, सबई खाई ली हमारे खुशी के, हम पकौड़ी अपनी तई बनवावा रहे रे। अरे काकी, टेंशन ना लिए, एक घाना उतार के जल्दी से आए, तब लइके चाह बनाए के। अरे भौजी, देवरानी के एक बार देखिया, चले अपनी बियाह करवाई दिए, तुमका पिज्जा, चाउमीन, बर्गर, रोज नए नए आइटम बनाए के खवाई। अरे नाही भैया, हमका हमारे वाला खाना नीक लागत देसी, हमका ई सब औजा पूजा, चाउमीन, बर्गर, ई सब नहीं नीक लागत। हाँ, वैसे भी बंदर क्या जाने अदरक का स्वाद, वह है कहावत। चला, हमहू देख ले, काम धंधा कइ ले, चले। चलो चली बहिनी, हमहू चली। अब जौन तुम्हार बेटवा कहा तो करे के परबे करी। आजकल के लड़िकन कहिया भूत सवार होई जात जहाँ बियाहे का नाम लियो। हाँ, आजकल के लड़िका अपने मन के करत बहिनी, बड़की पतोह त अपने मन के ले आई है, लेकिन छोटकी पतोह अब वही के मन के करे के परी। ले आ पढ़ी लिखी इंग्लैंड वाली बहू अपनी, इज्जा पिज्जा चाउमीन बर्गर बनावे वाली। राम राम, आजकल के लड़िकन के का जानी का होई जात। बियाह त हम अपने परसंग के लड़की के साथे करब। चल अब काल देवर राजा कहिया दाल भात नहीं परसंग आवा रहे, आज बढ़िया सब्जी पूड़ी बनायन है आलू के बढ़िया। हाँ, आलू के उबाल के सब्जी बनाई दीन भंडारे के तरह, आ पूड़ी बनाई दीन, आज जरूर परसंग आई खाना। कोई ले गया पतरी गरम पूड़ी, कोई ले गया, कोई ले गया पतरी गरम पूड़ी, कोई ले गया। दुल्हे के बहिनी का नेवता देली, अइबो कैली, खियइबो कैली, चारि चारि पूड़ी चोरइबो कैली, कुत्ता जानी हम डंडा उठैली, कोई ले गया, हो कोई ले गया पूड़ी गरम पतरी, कोई ले गया, हो कोई ले गया पतरी गरम पूड़ी, कोई ले गया। अरे वाह माँ बड़की पतोहिया, ई इतना देसी स्टाइल, देसी खाना, देसी गाना हमका बहुत नीक लागत है। हम यही चाहित रे कि तोरिन तरह तोर देवरानी आवे बढ़िया जोड़ीदार, जौन इतना तोय घर संभाल लियात है, वही तना देवरनिवा तोय संभाल लिए। हम नहीं चाहित कि ई जौन है नौकरी चाकरी करे वाली, कॉलेज वॉलेज पास वाली, बीए एमए पास वाली आवे। अरे सासू अम्मा, सबके किस्मत यक्के जैसे थोड़े रहत है। अब हम कहबित के हैं ना, अब हमार देवर पढ़े लिखे हैं, हमार दुल्हा नहीं पढ़े लिखे, तो हम मिलेन। हमार देवर एमए बीए पास हैं, तो उनका पढ़ी लिखी दुल्हन मिली है। ए अम्मा, तोहिसे जब हम बताई दीना रहे कि हमका उहे लड़की से बियाह करे, जौन लड़की हमें ऑफिस में काम करत, हमरे साथे नौकरी करत है, तो काहे फालतू की बात करा करत है? और कहीं मिले जाए रही, न मिले जाइए तो फिर हम जबरदस्ती अबहिन कोर्ट मैरिज करा के ले आउबे। अरे छोटकौना, ई का कहत अरे? कौन लड़की, कैसे लड़की के बारे में बात करत रही अम्मा? यही के साथे ऑफिस में एक लड़की काम करत है, नौकरी करत है, वही लड़की के साथे ई कहत बियाह करे के, लेकिन हम करवाब नहीं ना। हम बड़की पतोहिया तरह बहुरिया लावे चहुआई था। बड़के भैया, तुमहिन समझाई दियो अम्मा कहिया। अरे अम्मा, इमा हर्जे का, जब छोटकौना चाहत है, लड़की पढ़ी लिखी है, नौकरी करत है, के साथे तो बढ़िया तो एके जोड़ी है। आज देख आवा जाए, हम तो कही तो बढ़िया चट्ट मंगनी पट बियाह करा, छोटकौना बियाहे लायक होइगा, कमात धमात कौनो कमी थोड़े है। लेकिन बेटवा तोहिन सोचो, पढ़ी लिखी लड़की घर चलाई पाई? अरे अम्मा, राखा का हमका, तुम तो और का जानी का जिंदगी में यहाँ हमका पूरी जिंदगी निभावे का, अब हम तुम्हारे कहे से बियाह कर लई? हमका नहीं रहे के घर में है, नहीं तो वह देसी खाना, देसी दाल भात, पूड़ी सब्जी, पराठा खाए का हमार जू बिगा। हमार दुल्हन बढ़िया पिज्जा, बर्गर, चाउमीन बनाई लिया सब कुछ। वहाँ जब जाइत हवे ऑफिस में यहाँ तो लइके आवत अपने टिफिन बॉक्स में यहाँ लंच बॉक्स बढ़िया बढ़िया सब चीज आइटम साइटम बढ़िया खवावा करी, तुमहू पंचन कहिया खवावा करी। सुन लिहा बेटवा, यहाँ पिज्जा, चाउमीन, बर्गर खवाई रोज सबका। अरे अम्मा, ठीक तो है, छोटकौना का मनसे है तो कर लियो, कि खुशी खातिर करे के चाही। अब लड़की में कौन कमी, पढ़ी लिखी, संस्कारी है, बतावत है, सब चीज तो है, तो कर लियो, पारिवारिक है। अरे सासू अम्मा, मान जाओ, आजकल के लड़का लड़की सब अपने मन मर्जी करत है, हमार पंचन के जमाना गवा। चलो अच्छा ठीक है, जब तुम पंचे कहत हवा है तो चलो कर लियो फिर। अम्मा मानी गए, धन्यवाद भौजी, thank you, thank you भैया, thank you. चलो ठीक अम्मा, आज देखे चलो चट्ट मंगनी पट्ट बियाह डेट वेट निश्चित करो फटाफट, कौनो पैसा कमी नहीं, फटाफट गहना जेवर बनवाई लीन जाए। ज्यादा वो पहिनत ओढ़त कुछ नहीं ना, सिंपल साधारण रहत लोअर पैंट में, हाँ, वही का ज्यादा पहिनावा ओढ़ावा पसंद ही नहीं ना। अरे अब हियाँ आई तो साड़ी लुगा तो पहिरइन के परी थोड़ा थोड़ा गहना जेवर। अरे भौजी, हियाँ पहिने रही, लेकिन ऑफिस में नौकरी करत, रोज ऑफिस जाई तो वता ना पहिर पाई तुम्हारी तरह, पहिर ओढ़ के रोज रही वा। सलवारो सूट पहिरत वा, जींस टॉप पहिरे वाली है। देखियो, यही खातिर कहित कि हम ना करबै। आजकल की जींस टॉप पहिरे वाली बिटिया कौनो सही नहीं निखरती। अरे अम्मा, तो एक बार तो वही के घर परिवार में चल के मिलतो ले, जींस टॉप पहिरा, संस्कारिन, संस्कार वाली है, बहुत अच्छे संस्कार वही के महतारी बाप दी हैं वही का। हाँ, कबो हमसे मजाल की तू तड़ाक बात कर दिए, बहुत अच्छे सभ्यता से रहत है। तो ठीक है देवर राजा, परेशान ना हुआ, चलो तुम्हार बियाह करवाई दीन जाई वही के साथे। हाँ, हमार देवरानी आई बढ़िया। अरे वाह, चट्ट मंगनी पट्ट बियाह होइगा, हमार देवरानी आई गए। चलो अम्मा परछाओ। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौन करी अम्मा सुहागिनी, परिछन कौन करी सासू सुहागिनी, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। अरे धीरे धीरे पाँव धरो हो दुलहनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। आओ देवरानी अमई, तुमका नए घर में स्वागत अपने ससुराल में। Thank you my प्यारी दीदी। अरे वाह, अत्ता दुलार, अत्ता दुलार प्यार से त कहू बोलबे नहीं वो घर में, जत्ता दुलार प्यार से हमार देवरानी बात करिस आजू। हे देवरानी जी, हमहू तुमका thank you बोले आन है, thank you. Welcome दीदी। लियो आप सब लोगन खातिर नाश्ते में यहाँ आज हम बर्गर बनाए हैं, बाकी दीदी खाना वाना बनाई है। लियो खा लिया जा सब जने जौन है। हमका निकले के ऑफिस, जल्दी खा यार, तैयार हो, निकला जाए ऑफिस। अरे वाह, आज हमरे मनपसंद का नाश्ता मिला है, नहीं तो भौजाई तो रोज वह दाल भात उसै के रखी देती रही, आज बढ़िया बर्गर खाए के मिली। चलो भाई, इजा पिज्जा बर्गर तो खैर हम कबो नहीं खाई, लेकिन देखी खाए के, खाली देखइन में टेस्टी, देखे में तो बहुत नीक लागत, खाए के तो देखी। अरे खाए के देखो अम्मा, हमारी बीबी का नाश्ता बहुत नीक लागत, टिफिन में यहाँ रोज लंच बॉक्स में यहाँ भरी के लइके ऑफिस आवत, तो हमका खवावत, तो हम जानित नहीं ना। अच्छा ठीक है यार, छोटकौना माँ तारीफ पर तारीफ करे जात, अब खाए के तो देख लीन जाए। अरे वाह, है तो बहुत टेस्टी बना है वो। हाँ छोटका, खाना तो बहुत अच्छा सुंदर बना नाश्ता तुम्हार। वैसे तो हम कबो खाई तो नहीं सब खाना, लेकिन नीक बना, बहुत नीक लाग रहा खाए में। है ना अम्मा टेस्टी? अब रोज हमार दुलहिन बढ़िया तरह बेतरह नए नए आइटम खवावा करी, भौजाई तो वह पुरानी वह बरा फरा खवावा करत है। नहीं छोटका, बहुत अच्छा नाश्ता बना, बहुत अच्छा खाना वाना बनावे में बड़ी जानकारी है तुमका। अच्छा ठीक है मम्मी जी, अब निकरे दियो, हमका लेट होती है। हाँ चलो यार, हमहू चली साथ ही। हाँ निकरा जा, दुई जनी एक गाड़ी से अपन बैठ के चले जायो। वैसा है अम्मा, माने के पारी छोटकौना बहुत अच्छी लड़की पसंद करके लावा है। हाँ, पढ़ी लिखी भी है, नौकरी करत, कमाता है बढ़िया, खानो पीना बढ़िया नए जमाने के हिसाब से बनावत है, संस्कारी है, पढ़ी लिखी, गुनी ढुनी है, कौनो कमी नहीं लागत हमका छोटकी के अंदर। हाँ हाँ, नहीं बढ़िया है। खैर हम तो मना करित रहन बियाह ना करी ना करी ज्यादा पढ़ी लिखी लड़किन के साथे, लेकिन संस्कारी है, जौने रोज से आई बढ़िया बढ़िया आइटम साइटम खैर बनावत खवावत, कबो कुछ कहू कहतो नहीं ना, और कमातो है अपने साथे साथे बढ़िया हेल्प कराए रही। चलो अम्मा, अच्छा हमहू चलित है। अरे कहाँ का जात हो, खाना तो खाई लियो बनी गवा, सब्जी भात बनाई दीना है। अरे यार, खाना वाना अब तू पंचे खावा करेव, बर्गर खाई लीन छोटकी के हाथे क्या, तो मार पेट भरिगा वो और फुल। अत्ता नीक टेस्टी बर्गर बनाए रही, मार पेट भरिगा, अब कुछ सब्जी वब्जी खाए के मन नहीं करत, चावल वावल। हाँ, अत्ता नीक खाना मिल जात, वही के आगे खाना वाना खाए के मन नहीं करत। अरे अम्मा, तुम कहाँ चली? तुम ना खइया सब्जी भात? अरे पतोहिया, कहाँ खाबे? आज नीक नाश्ता बनाए खवाए दीस, कई रोज से नईकी पतोहिया बनाए खवावत, एके हाथे बड़ा नीक लागत है। आज तक का कबो इज्जा पिज्जा बर्गर ई सैंडविच ई सब खाए नहीं रहा, लेकिन अब खाई तो बड़ा नीक लागत हो। अब सब्जी भात बनाए हैं, खाए ले तो है, संझा वंझा कहीं फिर देखा जाए कुछ बनाए दिहिस, नहीं हरहन के डाल दिहिस। छोटका आई गई तो छोटका के आगे हमार कौनो ई घर में वैल्यूए नहीं हमका नजर आ रही जौने दिन से। अब भाई भी पढ़ी लिखी है, हाँ, ऑफिस वाली होई गई, नौकरी करती, जींस टॉप पहनती है, पिज्जा चाउमीन बर्गर बनाए खवाती, हम कहूँ साग भात बनाए खवाई थे, साड़ी लुगा पहिरी थे। अब हमका लागत हमहू के बदले के परी। ई पंचे हमका का समझे कि हम एकदम गंवार है ना। अब हमहू पहिरबे अच्छे अच्छे कपड़ा छोटका तरह। पिज्जा, चाउमीन, बर्गर नहीं आवत तो बनावे का भा, यूट्यूब में देख के सीख के बनउबे। सब यूट्यूब चैनल पर यहाँ देख लिया। अब देख देख बनउबे तब ई पंचे हमहू से खुश रहिहैं। जौने दिन से आई, जौने दिन से इनहिन के कइती सब जने निहारत, हमरे कउती कऊ निहारते नहीं ना। अब बियाह देवर राजा का हमही नहीं कराएन ना है। अब बतावा भला, अतना साग भात बनाएन, अब बतौती बूढ़ा जाए के साग भात जौन है हरहन का डारिया अतनी मेहनत से बनाएन। अब काली बीते दिए तो काली हमहू देवरानिन के तरह करी। सबेरे सबेरे उठी के हमहू पिज्जा विज्जा छौंकी बघार के धर दिया भाई, हाँ, यूट्यूब में देख देख के। हाँ, आज पहिन ली ना बढ़िया फैंसी ड्रेस। जाए रहे ना यूट्यूब चैनल में यहाँ देख देख के पिज्जा, चाउमीन, बर्गर बनउबे। हाँ, जौने हमारी रिस्पेक्ट हुआं लागे, हमारी इज्जतिन नहीं करती। जौने दिन से देवरानी आई, उनका एकदम पढ़ी लिखी स्मार्ट समझत, हमका गंवार समझे लाग सब जने। यूट्यूब वीडियो पिज्जा कैसे बनाएं? हाँ, यह देखा वीडियो आई गई। यही का देख देख के पिज्जा बनउबे। हैप्पी कटिंग बारव कटाई लीना बढ़िया, हाँ। जौनी तना हमार बढ़िया देवरानी करिया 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 बढ़िया डाई वाई फैंसी लटे वटे निखारे रहती, वही तरह हमहू कर लीना। अब तो हमका देखियो, अब फेल होई जाई हमरे आगे, जहाँ पिज्जा बनाए के टेस्टी टेस्टी सबका खवउबे, जहाँ घर भर फेल। हाँ, यही बोरिया में सामान जौन भरा के लइके आना पिज्जा बनावे वाली सब मार्केट से। हाँ, यही में निखार निखार के बनावे शुरू करी। अच्छे, अच्छे, पहिले ऐसे करी, फिर ऐसे करी, फिर ऐसे करी। थोड़ी देर मोबाइल साइड में रखी दई, बनावे बैठ जाई। आज तो घर भरेन का हम खुश कइन के रहब, पिज्जा वीजा दई के सबका खवाई के। हमका का समझे मैं देवरानी, अपना का बड़ी इंग्लैंड डिटेंडा समझती, हमका गंवार समझे घर भर जैसे। हाँ, ये हमार पिज्जा बने लाग, आवे घर भरी अब नाश्ता करे खातिर। सासू अम्मा, अरे छोटकाऊ, बड़काऊ, सब जने आई जाओ देवरानी वाली, आज बढ़िया नाश्ता कराई थे। ई का आया पहिने अब बड़का? अरे बड़की पतोहिया, ई कौन भेष आय बनाए है? ई कौन ड्रेस आय पहिरे है? हमका पता चली गए भौजाई काहे मारे पहिरे। हमार दुलहिन जींस टॉप पहिरे, तई खातिन भौजाई स्कर्ट टॉप पहिर लीन। नकल करे चली हमारी दुलहिनी के। बताओ का हमका गंवार समझे हो का? जैसे तुम्हार दुलहिन करत, वो घर भर बढ़िया खुश हो। जौने दिन से आई है, कहूँ सैंडविच बनाए के दे रही, कहूँ बर्गर चाउमीन बनाए के दे रही, घर भर बहुत तारीफ करत। न तो हमार बनावा दाल भात खाओ, न तो हमार बनावा सब्जी भात खाओ कहू, हैं? देख लियो, आज हमहू पिज्जा बनाएन, पिज्जा, हमहू फैंसी ड्रेस पहिनन, का हुआ इनसे कम है न का? देखे अम्मा, हम कहेन ना हमारी दुलहिनी के देखी देखा भौजाई पहिरे हैं। अच्छा ठीक है भौजाई, जब तुम हमारी दुलहिनी के नकल करबे भई, तो लाओ अब पिज्जा तो खवाओ, देखी तई हमारी दुलहिनी के नहीं बनाई लेतू कि नहीं। अरे हमका सब कुछ आवत का, हम बनाए नहीं बचपने से, इजे पिज्जा बर्गर मइहाँ चाउमीन मइहाँ पली बड़ी हन। तुम का जाना देवर राजा, उ तो खाली हम ससुरे आन तउन तुम्हारी पच्छे खातिन बदली गए न है कि जौनी तरह सासू अम्मा खाना नीक लागत, जौनी तरह पति कहिया पुराने देसी जमाना खाना वाला तो वही बनाई देत रहन। बाकी हमहू बहुत बड़े घरवारन के आहिन, VIP आहिन, VVIP। अरे तो लाओ भौजाई, यही बात पर खवाओ फिर पिज्जा। अब हमसे रहा नहीं जात, हमार तो ई सब फेवरेट है। लियो, हले खा जा सब जनिया। तो कहा, कैसा लगा हमारा पिज्जा? हे भौजाई, सही बताई, यक्का रत्ती तुम्हार पिज्जा नहीं नीक लागत, जैसे आटा की रोटी यहीं बनाई दिहो, देसी गंवार, वही जैसे देसी खाना बनौतू है, वही तर की रोटी बनाए के धई दिहो। अरे दीदी, हमरी खातिन तुम काहे बदल रही हो? दीदी, एक बात कही, बुरा ना मानियो, हमरी खातिन ना बदलो। अरे, अपनी पहचान काहे आप भुलाए रही हो? जौनी बितकी तुम हो, वही बितकी रहा। तुम्हरे हाथे कहिया पूड़ी, सब्जी, जौन है कि दाल, चावल, बरा, फरा, ई सब तुम्हरे हाथे के सबको घर भर पसंद करत है। तो काहे लिए पिज्जा और ई सब बना रही? हमका टाइम नहीं रहत, हम रोज ऑफिस जाइत है, एक हफ्ता में तो एक दिन बनाए के दे दे सबका नाश्ता। और हमार आदत परी बचपन से यही सब बनावे के। और हमार नकल करी हो भाभी, तो कहाँ बना पाई हो? एक बात बताई दीदी, हमरी वजह से अपनी पहचान काहे खो रही हो, हैं? नहीं, नहीं, छोटकी सही कहत है। तोरे हाथे कहिया बड़की, खाली वह पूड़ी, पराठा, फरा, बरा, दाल, चावल, इहे सब नीक लागत। हाँ रे पतोहिया, तोरे हाथे के वह सब नीक लागत है। साड़ी लूगा में रहा कर, तोरे ऊपर ई सब कपड़ा नीक नहीं लागत। दे, छोटकी पतोहिया के बात अलग है, यह ऑफिस ऑफिस जात है, इके मजबूरी है। दीदी, एक बात बताई, अगर हमहू के घर में रहे के हुए ना, तो जौन तुम साड़ी पहिरतू, वही तर के साड़ी हमहू के बहुत पसंद आवत। लेकिन हमार मजबूरी है, हम लोगन कहिया ऑफिस में यही तरह बुलावा जात है दीदी। हमही खातिन तुम काहे बदल रही हो? तुम अपनी पहचान ना बदलो, तुम जैसे हो सीधी साधी साड़ी पहिरे वाली और घर मा नॉर्मल खाना बनावे वाली, वही तरह सब अच्छा लागत। ये पिज्जा चाउमीन बर्गर रोज थोड़ो कोऊ खाई, ये तो जौन है कि बस एक हफ्ता में एक दिन हम बनाई सबका नाश्ता तो बना देई, बाकी पिज्जा चाउमीन बर्गर रोज थोड़ो कोऊ खाए के पेट थोड़ो खराब करे का है। वो तो नॉर्मले खाना सब कोऊ खाई। और या तुम ना सोचो कि ई सब खवाए के, ई सब पहिर के हम कहूँ खुश करबे। तुमसे कहूँ नाराज नहीं दीदी, ऐसे काहे सोच रहे हो? सही हम यह सोचन ना, जौने दिन से छोटकाई हमका सब कोऊ भूल गवा, इन्हें मन मोह लीन घर भरेन का, ई खातिर हम अपने आप का तुम्हारी तरह ढाले कोशिश कर लीन रहे। अरे नाही पतोहिया, ऐसा कुछ नहीं ना, बनाए नए वहाँ ये जो बनाए दे दिया प्यार प्रेम से सब कोऊ खाई लिया था। बाकी तो जौन पूड़ी पराठा बरा फरा बनावत हमका पंचन का वह नीक लागत तोहरे हाथे के। ई सब बनावे ना चक्कर में ना पड़ो, आ जैसे है साधारण वही तरह तो रहो, वही तरह हमका नीक लागत है। हाँ दीदी, अरे वो कहावत नहीं, जहिका काम वही का साज है। ये हमार काम आए ऑफिस के ड्रेस पहिरे के, रे ई सब बनाए के नाश्ता पानी, तो मजबूरी में सब खा लेत रहन पहले से। पिज्जा चाउमीन बर्गर, तो हम वह आदत परी है। जहिका काम वही का साज है। तुम्हार पच्चे काम शुरू से बढ़िया देसी स्टाइल खाना, देसी पहनना, देसी बोलना, तो वही में ही अच्छी लगतू आप लोग। बाकी बुरा ना माने दीदी, बाकी आप हमेशा अच्छी हो, अच्छी रही हो हमेशा। समझ गए छोटकी, समझ गए, जही का काम वही का साज है। हम तो बनावे करियन सबका पिज्जा विज्जा, लेकिन हम तोरी तरह नहीं बना पाएन, तो आदत परी बचपने से। ए दीदी, जैसे हो तुम वही तना फिर से आ जा, पुरानी ड्रेस में यहाँ पहिरी के हमका वही तनकी नीकी लगत है। अच्छा ऐसी बात है, या बहिन पहिनी आई थे। हाँ पतोहिया, जल्दी से वह ड्रेस पहिर के आ, साड़ी वाड़ी वह नीकी लागत तोरे ऊपर, जा। दीदी अपने आप का समझ लिहिन कि हमसे सब कोऊ प्यार करे लागे तो दीदी से कोऊ प्यारे नहीं करत, यही लिए सब करे पड़ा दीदी मजबूरी में। हाँ, अब हुई ना बात, अब नीकी लागी रे हमारी दीदी। हे पतोहिया, तो जौनी बीती है वही बीती हमका पच्चे क नीकी लागत, अपने आप का बदले कोशिश ना करो। ठीक है सासू अम्मा, हम समझ गए, जही का काम वही का साज है, है ना देवरानी? हाँ, बिल्कुल सही समझे हो।